अच्छा, नेवता खाए के आई, वहाँ तबीयत ना सही, गटई परी है, उही में बोलवावत है। हाँ, गटई परी है, बीमारी है, फिर तुकतुकान यहाँ चली जाएगी। बताओ, बोरी उड़ के हियाँ आई के बा। राम आई राम, रटन लगई जिभिया, जिभिया कहि के हम गुड़ घीव खाबई, दतवा कहई हम कुचबई पान, रटन लगी जी। ओ बिजली आई के का पानी भर लेई, नाहीं भाई, चली जाए बिजली से खाना वाना खा लेई। का हियाँ खड़ी करता है, दुअरवा लेहे चलते हैं। अरे तो भाई फिर चलाइन गया, धाय धाय घर लग जाए, कोनो जरूरी है, यहीं रह दे। अरे हमहू जानता ही चले कहा, लेकिन अब कतो एक जगह से लौटी यही तो कपड़ा लत्ता दूसर लेबे तबे चलबे, बैगियो गंदी भई बा एकदम। एक काम करे, हमार सब गंदे बा। हाँ। एक लग गया फर्श धई दे, उहे कई बैग ले जा। और कपड़ा जोन ले चले बा, हमार निकाल को कह दे। चलो ठीक है, चल। 20 दान गाड़ी घरे ले चला। है यहीं रह दे। चला भैया। पानी वानी बिजली आई के ढाल लीन, मुँह धो लूँ, चली खाना वाना खाई लेई जल्दी में। आई गया भैया? हाँ बाबू, आई गया। चला भले क्या आई गया, केस कई दिन होई गया राजू? हमें नहीं बताओ भाई। बाबू का हुआ, बेटवा के बियाह पर नैहरे करे, कुछ तो समय लगबे करे, हफ्ता 10 दिन। अरे तो कई दिन को होई, एक हफ्ता तो आज होई गया बा। अरे तो उहे बतिया हम कहते ही बेटवा के बियाह हम 4 दिन जाला, माए रही, बारात गए, लौट के आए, दुल्हन आए, फिर भोज रहन। फिर भोज रहा, इतना नौता करबा, घर दुआर रहे कि जाए। देखा बाबू, अब हमरे बाती के गलत जिन माने, अब बिटिया बहिन न रही है तो का दूसर केउ रहे? अब अनौनी पठौनी ओहबर कोहबर सब होई गया, कोहबर पूजा। आप काले राम गोबर पूजा। गोबर एक पूजा नहीं, कोहबर एक पूजा। अरे वह, वह। बोले सहूर है। कहीं वो खा ली तबे चली। नहीं, नहीं, खाए, भले खाए ले, चला आया। तू सब जने जेकरे हियाँ नात बात हियाँ पहुँच जाओ के दुआर गरुआ जाए। बाबू जानता है, एका जिन कहा। हाँ। अबे हमरे माई बाबू घरे, अबे रोकत रहन, कहन रहा दे बिटिया, आज कोहबरे पूजा, अब हियाँ ना आना है, ये दुल्हनिया का। भाई, उनका तो बना बनान मिलत बा, वो खात हाँ अपने घरे, हाँ, हियाँ अटक के मरी हम। लेकिन तब बाबू तोहरे बारे हम सोचे विचारे, हम कहे नाही बाबू कई दिन से अकेले हैं, हम सब जाई, चले जाई माई, आना यहीं दुल्हन तो का भाग, तो ई सब लागे रहे आउब जाब। तो चला ठीक है, आ गया है, अब चला खाना बने के धरे ही, निकाला हम खा लियो, तू सब कुछ घरे काम देखा। चला, चला, निकाल ठीक देखा। आवा। कुल खनवा हमरे बरे निकाला, तहाँ का है, इतनी देर होई गयो, कब से हाथ धोए के बैठा है। बाबू हो। का बा? जा खनवा निकारे, खाए ले। खनवा निकार के आवत या? हाँ, खनवा निकार। आई झोरा झंडी, आप सब फिर कहाँ तैयार हाथ गया तू सब? आए, आज हमरे बुआ के बिटिया के बारात ना आया होता है। हे भगवान, तोहरे बुआ के बिटिया, तोहरे मामा के बिटिया, मौसी के बिटिया, रोज नेवता नेवता तू सब मारे हा परेशान कर अरे, जब हमरे सब हाँ पारा बा बियाह गवा तो नेवता करब ना। सबके तुहिन ठेकेदार भय बाटा दुइनो जने, हैं? ठेकेदार न होई, हम कहते हम तैयार रहबे भाई हम सब। अब आज कोई बारात आवे का है। तोसे ज्यादा ते देखाया। तो ये सब तो का करी, हमका लिया जाए परत, कुल ना जहाँ जाती तो। इहे करबे तू। अरे तो का करी, अब का तू लिया जाबे का? अब नेवतवा जो ना अब नेवता छोड़ा। नेवता छोड़ा? हाँ, नेवता। बताई बाबू। हाँ, हाँ। अरे तू नैहरे के नेवता रहा ना, अभी फुफुऔरे के नेवता आया, त का कुल ओतने दिन ना लागे। आज बारात आए, भियान बिटिया विदा होई जाए, त का करब, हुई बैठ के आलू निकोलब, चली आउब घर फिर। परब कहिए चला आन पठे ले, तब जा। नाही, इस तरह नाही होता। नाही, हम एका ना जाने, अब नेवता हकारी छोड़ा, नेवता अब हमका करे दिया, तू सब राज नेवता कर अरे दिया। तो तू आपे बिटिया बहिन और जौन आपे ससुरार, आपे मामा ननियाऊ करत है, तब अब हमार सब जौन नैहर बहिन बहिनिया और फुफुआ और औकत हमहिन के करे के पड़े। ठीक है, और ये अच्छा तू एक काम करा। फिर इनका छोड़ के तू चलावा। छोड़ के? और का? बाबू देखा, तोरे समझ में ना आवत है, बिटिया रहे, दमाद ना रहियत, मनई कहिया गवहिया ना आए। हमारो मांग होत ना मेन चीज। अच्छा, ये मतलब है, तू मांग के ऊपर तू न्योता करता है। सुना, ऊपर वाली बात ना है ना। ऊपर वाली बात ना ना बाबू, अब दमाद हन, जब दमाद ना रहिहैं तो उनका चार मनई पूछिहैं ना कि का हो, गवहिया ना आया इनका। हम कहत है हमार जियरा पाका होई जे जान ले तो। पाका ना बाबू, जैसे 10-15 दिन बनाए खाए, वैसे 2 दिन और बनवा खाए। हाँ, अब चला जाबे तो एक महीना बाद लौट गया फिर। नाहीं, ऐसी बात ना है बाबू, तू तो हमेशा उल्टा सीधा सोचत रहत है। कहाँ काम उल्टा सीधा रहत? तू तुकतुकान रहत, जहाँ देखा वहीं हाली नेवता नेवता। अच्छा, ई बतावा, हाँ। रह जा, ना हम जाब, ना ये जाए। हाँ। जा तू हमरा नैहर के नेवता करा, फुफू और के नेवता करा, देखी त हमका केउ पूछा था कि ना पूछा। भाई पूछिए तो कह दे, तबीयत खराब ही है, ये बरे ना आए पाए, बात खत्म है। नहीं, ते तरह नहीं होता है। बिटिया बहन, नहीं होता है। आए बताओ, बिटिया बहन न जाइए तो का निके जाए? तू सबके हो गया अपने मन के, ये सब काम यही खोवत है। अरे तो हम का खोवत है, हम तो बस सेलमैनी वाला काम करते ही, ढोवत है बस। हाँ, वो सेलमैनी ढोता है जाना, और तू दुकान दुकान सेलमैन करता है, तो हाँ, आदत खराब हो गया है। देख ले बाबू, चाहे तू सब नेवता करत जावे, चाहे जिन करत जावे, हमार नैहर, हमार फुफुआ और हमार ननिया और हम नेवता करब भाई, चाहे खुश रहत जा, चाहे नाराज रहत जा, चाहे पोवा खा, चाहे उपवास करा। चला ठीक है। ठेका ना ले। नहीं तो ठेका ले, तो हम घर में ताला मार के हम जाते ही कतो डोल जाए। हाँ, जो डोल जा। फिर रह दे तालवा हम लगा दे, चबिया हम पे ले जाए। एक बार तो तेजी नहीं है कि तालवा चबिया ले ले तो चली जा, तो जौने अटक के मरे उपवास करे। अझुआ झुरा तू लगत गया। हाँ। नहीं, मैं का ना लखत है, यही तो कहत हाँ। तू है कहत है, जब तलवा लगा के चबिया लेके चला जाइए, तो हम आउब तो का करब? तो सबके नेवता खवाए हमार शरीर बेकार होई जानत हुआ। तो आज हम एक हफ्ता से सोझे दाल नहीं बने पावत है, कतो नून है मुँह में हो जात है, साला दिमाग खराब के यार। हम कहते अगर कतो जात के तू किचाहिन करवाइयो हो, बताओ, रोटी निकारे ही ऐंठ जात होई। ऐंठ जाए द्या, तोहरे सबके किचाहिन यही है, तोहार सबके सौरू है, हमका किचाहिन कराए बा, और का अपने करता ही हम? तू खुदे यहाँ पे बोल बोल पेट भर लेता। का के रोटी है बोले का? आए रहे, तैयार रहे, बात बारात है गया, देखा था 3 बज गया है, चली जाई। जो ना तू जो नेउरस नेउरिया रहा था ना, तोहरे आदत खराब ही है। ये मन कहा कब गुस्से मेरे लागत क्या है? हम कहा था इस बाबू देखा, अब हम वो खरे खरे बोलब, लागत है छाड़े। हाँ। बियाह शादी सालक 12 महीने ना आए हो। आए होए, 2-4 दिन के लहर बहार जाए, यो खत्म हो जाए, छुट्टी मिल जाए। घरे तो रहे कहा सारी जिंदगी। और का? नेवता रात जौना बीत जाए, फिर नेवता ना आए। हाँ, नेवता ना आए। जब जेकर बियाह हो जाए, तो आपको दोहराए कोई का? दूसरे के तो परे घर हम क्यों कहे? अरे तो दूसरे परे तो फिर अगली साल परे, ऐसे रोजे न झेला रहे, इतना नहीं होता है। जेकर परा रहे, ओकर तो न परे, वो तो कहे कि हमरे के हम दीदी जीजा ना आया है। बात नहीं समझते। हम कहते भियान विदाई हो जाए, नहीं साथे मौसो विदा हो जाए, चलाओ। चलो ठीक है भाई, जब तोहार सबके इहे राय बा, जा चाहे करे, चाहे जिन करे, चाहे आया, चाहे कब हो जिन। इनका उल्टा ही बोली बात है, हमका अच्छा ना लागत, बता दे। अच्छा नहीं लागत। एक किचाहिन करे के इनका आदत यह है। मारे यहाँ दिमाग खराब कर जाए। ऐसा नेवता खाए के आई, माँ तबीयत ना सही, गटाई परी है, उनमें बोलवावत आ। हाँ, गटाई परी है, बीमारी यहाँ, फिर तो दुकान यहाँ चली जाएगी। गावत ही रोज जो सा कहीं गाँव में ना होता है। गाँव है, शादी में गाय बजाए नहीं जात। गाय बजाए। गाय ज्यादा ही बाबू गटइया बैठ गया, उन तो भुकवावत है। भुकवावत है। एक काम करा। हाँ। अब अबहीं तू मूड खराबे करे, जा एक चम्मार के खाना खा, हम वो बना जाब, 1 घंटा बाद जाब, लेकिन जाब तो है ये। चलो ठीक है, हम जाते हैं खाना खा ले। अब जाया चाहे तोहार सबके जौन मन कहा, तमन क्या है। हाँ, तोहरो जौन मन कहा, तौन करे। हाँ। अगर ताला दई के जाए खोए, तो चाबी हमका दई दिहा, हम खुदे ले जाब। हम ताला चाबी लइके जाब, जहाँ जाब, हम तोहका सही, अब तोहार भरोसा नहीं, का जनी आवा कि ना आवा। तो तू बता जा, कै दिन पर लौट पे हम उहे आई फिर। हाँ। कै दिन पर लौट पे? हमार कौनो पता नहीं, हम चाहे लौटी, चाहे ना लौटी। एना बताइए ना, आओ, चबिया ना रहे, तलवे तोड़ डावा। हाँ, तलवा तोड़ डावा, घरा फोड़ डावा, के मरवा चीर डावा आया। चीर डावा कुल्हड़ी लेके, जब तू उल्टा बोलबे तो उल्टा बोला। उल्टा बोलबे तो उल्टा अच्छा, तू खानवा खा लिया, हम जाते ही। मूड एकदम खराब है तोहरे। बुढ़वा के बाप क्यों ना आए? का केस ना आए, हाँ, तू तो बे, औते ना भा, तुरंत फिर तैयार हो, हम तो कहते हैं। तोहका ना है पता है कि आज बारात आए? अरे बारात आए, एक आध 2 घंटा मान ले, खाए पी के डोल जाते हैं, तब चले चल तू। का तू कम गुण के है, जब कहे गाड़ी खड़ी करे, दुआरे खड़ी कर देत, कहा भाई जाए तो है, तू ना आगे चला ना पीछे, लोहरो में रहा था, लोहरवो में रहा था। हाँ, समझ पाए कि आज भबाटेन। इतना जान दो तो का करे सारे कि आप तुरंत उबे करी। कहे अबे कुछ समय लागे, कपड़ा लत्ता सब, कहे कोई बैगिया ले ले। अब हम बाप के आगे बोलती ना निकरत है। का बोली? तू बोल देबू चल जे, हम बेटवा आई, हमको झपड़िया दी है। झपड़िया चला भाई, एक घंटा बाद चलियो। दिमाग खराब करे हैं, हाँ। जाना खा बोली, अब इनका सब तो हम ठौरू करब घबरा जी। हैं? चलते ही हम ताला मार के जाए बहिनी रे, एक हफ्ता, 2 हफ्ता ना आए। और जौन करे खोए करी है, और वही है दोनों जने ना, तो वहाँ के दुआर रखाई है, पता लाग जाए। हे, चाबी धई लेते ही मोबाइल स्विच ऑफ कर लिए बस। दिखा दे मजा तोहका सब जने का, जौन तू नेवता हकारी करता है। खा ले, खा ले, खा ले, चाय निकला था खाए के। खा निकले तो भाग चले। चलो। अब कैसे रखा था? खा लिया बाबू? खाए ले तो लेबे भाई, काहे का? चलो ठीक है, हम कह देंगे खाए के। हम खाए ले कि ना खाए ले, तू सब गया काहे के नहीं अभी तक? अरे, तो हम कहे अब खाए बोले, फिर जाए फिर। अब तू, हम खाई कि ना खाई बा? खाना खा ले, ताला मार दे या चाबी ले ले, जात ही हम। अब तोहार जब मन कहे आया, जब जाया, अब हमसे कौनो मतलब बाबू, चाबिया दे दे, हम ले जाए। चाबिया अब हमका तू सब जने लखबे, जब हम आउब तबे ताला खोलब, अब तू सबे तबे ठीक होबे, नहीं ठीक ना होबे। मान ला तोसे पहले ना आ जाई हम तो। पहले आ जाए तो लखत रहा, केहू दुआरे बैठे रहा, जब हम आउब 2 दिन, 4 दिन लाग गए, तब आउब तो अपन ले ले चाबी। अरे बाबू, देखा नौटंकी करता, एक बात बताई, हम कुछ नहीं, हम जौन कह दिन तो कह दिन, जा तू सबके नौते बस। अच्छा, तो जिद्दी अपन देखावत है, जाए जा। हाँ। जा तू, जा जहाँ जात हो। जात है ये। हाँ, जा। जात ही। हाँ, जा। हाँ, और तू सबे जब आया तो पता लाग गए तू। हाँ, जा, जा। हाँ। हमका ताव देखावत है, ले जा, जा। अब का करबू? तलवो मारी चला गन, का कीन जाए अब? मार देहन तो मार देहन, तलवा हो तोड़ जाओ, लेकिन दूसरे के दुआर ना रखाओ, ये चक्कर भूल जाए हो का। अरे, पूरा गाँव इकट्ठा हो जाए, ताला तोड़बू तो, इहो जान लेहो। कैसे इकट्ठा हो जाए? आपे तोड़ब का दूसरे के ताला तोड़ब, जौन पूरा गाँव इकट्ठा हो जाए? मलिकाना उनका है तो ताला तो तोड़बू? जब ताला दे चाबी लेके चला जात हाँ जबरदस्ती, मान ले हमका बाई कम नहीं, वही जहाँ जात रहन चला जाते हैं, काहे बरे की चाहिए करते हैं। चला बगली पुत्ती लालो के नंबर ले लीन जाए। हाँ। जैसे पता लागी जब आई है तब आए हुई ना, का करबू आइन के ताला साला तोड़े वाला झंझट जिन करा, वहीं पड़ा रहे हुई। चला ठीक है, जैसे देखा वैसे करब, का करे। चला।